कहो राम छबीले, मने गउँवा में रह के तू एतना बड़ा दुष्कर्म कर डारो, पांड़े का मार डारो, नास बनाइ के मने चित्त कइ दिहो तू, तो न तोहार घर फूँके रहे, न तोहरे घर मा कूदा रहे, न तोहार मेड़ जोते रहे, न तोहरे मेहरारू कुछ कहिन। आखिर कवन कारण परा, हम्मे ओकर वाजिब कारण बताओ। ई न गाँव बिल्कुल बर्दाश्त कइन न जाई इस मामला। यका लइके पुलिस थाना पर केस होई और बराबर मुकदमा चली, तुहैं हम फांसी चढ़वा तब्बे दम लियब, यका बताए दीजिए। हाँ, हाँ, बिल्कुल बर्दाश्त के बाहर है। एक तो वह गाँव के दमाद बताओ मान बाभन, और ऊपर से वनके ऊपर एतना खतरनाक हमला, का कारण परा छबीले? तोहरे सब बड़के धर्म धुरंधर भए, पहले हमें यह बात के जवाब दियो, साली हमारी है। अगर हम कोशिश कई के हथियार डार देई, हम हार मान लेई कि अब भैया लइ जाओ, जेका लइ जाए के होए, तब वो पहाड़ क्यों लाइन लगावे, जानो? जब हम अबहीं कोशिश जारी किहन, 5 साल हमरे बियाहे के भय है, तो आधा हमार ओमान हुआ था, तिसरका काहे क्यों जाए ओमान लाइन लगावे? यही खत्ती इन्हें मारन है, सुनो, अच्छी तरीके से का अपने काने में डाल लो बात। और एका खत्ती हम फांसी पे चढ़े तैयार हन, बिल्कुल तैयार हन। साली मेरी है, आधा मेरा उसमें हिस्सा है, तो पहले हमारा हक बनता है। जब हम छोड़ देंगे तब तीसरा कौनो उसमें जाएगा, उसके पहले तीसरे का कौनो अधिकार नहीं है। मने नास बनाई के तू पगलाइ गए हो एकदम से, बौरान हो, हाँ? एका खत्ती तोहार जैसे मेहरारू तू पाई गयो, तू दुनिया ठेका ले हो, हाँ? बताओ हमें, तोहार बियाह होइ गए, तू मेहरारू पायो, दू ठो लड़के तोहरे हैं, आपन तू घर खियत मेहरारू परिवार संभारो, तू दुनिया ठेका ले हो, वो पहा चाहे जे जाए लाइन लगावे, कुछ करे, ऊ तोहार कौनो जिम्मेदारी नाई हुए, ठीक है? जेकर बिटिया हुए, जेकर घर के सदस्य हुए, तेका कौनो दिक्कतिये नाई है, और तू बिना मतलब के बवंडर खड़िया, ये बिल्कुल बर्दाश्त के बाहर है। ना, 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 ये बर्दाश्त के बाहर है बात, तुमको सजा मिलेगी, बराबर मिलेगी, ठीक है? और कानून के हिसाब से मिलेगी। मने गजब जबरदस्ती तू के है पेलई काका, हैं? बताओ, जैसे साली हमारी है तो हम पहले जाऊंगा कि तिसरका पहले जाएगा, हैं? जब हमको घास नहीं डारेगी, हमारा कौनो काम नहीं सुनेगी, हमारे पक्ष में मामला नहीं आएगा, तब जाओ, सबका छूट है संसार का। राम छबीले, अतना कियो, 5 साल का दिन थोर नाई होत का बताई देत है। जब तुहैं वो का कुछ मने माने महाज को, तब तोहरे साथे ना वो बातचीत करत है, तुहैं छोड़ के हमसे फोन पर बात करती थी कि नहीं करती थी? अब तुमको यह बात हम समझायन रहा कि नहीं समझायन रहा? तू हमें मारो काहे का, ई बताओ, हमें तू मुगरी लइके काहे के मारो? यकर हम आज फैसला कइके तब, चाहे हमें जहाँ तक जाए पड़े, ठीक है? तू कोशिश कियो, तोहार दाल नाई गला, ओकरे बाद फलाने पांड़े ऊपर हाथ धरिन, ओकरे पहले हमारा कौनो से कौनो लगस्ता नहीं था। अरे पांड़े, तू जिंदा हो, हम तो जानी निपट गए हद बन का। चलो, कम से कम यह चीज तो बचा, तोहार जियरा बचा है, ई बहुत बड़ी बात है। लेकिन हौ तो यार, बड़े चपरहा मनई पांड़े, हैं? बड़े खतरनाक मनई, इतनी देरिया, 2.5 घंटा से तुहैं देखी थे, न हालो न डोलो, जैसे काम के बात यार, टप से उठ के तू बैठ गयो पांड़े, हैं? खैर ठीक है, खुशी के बात तो है, लेकिन ई बात बहुत गलत है तोहार। हाँ, मने देखो, यह सिनवा पर हम कनवा धइके सुनेन, तोहार मने सांस डकार कुछ रहबे न किहिस देहिया पांड़े। और जैसे साली के बात छिड़ा, तुरंते खट दे उठ के बैठ गयो। हाँ, बड़े रंगीन मनई तू पांड़े। रामो राम, तोहरे अस मनई हम अपने उमिर में देखे नाई रहन। चलो खैर ठीक है, तोहार जिंदगिया बची है, तू मरो नाई तो राम छबीले बाझे से बची गए। तो यका हमार बात तोहरे तीनों जने कान खोल के सुन लियो, पांड़े से कह दो सुधर जाना, अब की न जियत जीव छोड़ब नाई, ठीक है? बिल्कुल न छोड़ब। जो हमरे ससुरारी के गांव के एकाध किलोमीटर के अंदर ये पहुंच गए, तबो न मार डारब हम, मारी डारब, अब की जिंदा छोड़ी नाई सके, चाहे हमार जवन कुछ हो जाए। ए राम छबीले, हम पांड़े होई गजोधर पांड़े, चीन्ह लियो हम्मे नीक कर। अचक्के में मार लइयो हगत में बटैल तू। जब हम जाने होई चक्का परसेंट का भांप ले होई कि तू मारे आवत हो ना, ठाड़े ली ले तुहैं 10 रोज जाइत न लाटरिन के लंग घूम के देखित न कौने लंग लाटरिन बनी बाय। समझो? हालुक मनई हम्मे ना आख्यो। आज तू अचक्के में जौन बटैल मार लइ गयो हगत में, यका तू आपन बहादुरी न समझो। अब देखता हूँ कौन हमको रोकता है, हम रोज जाऊंगा, रोज बैठूंगा, ठीक है? हम अपनी मर्जी से नहीं जाता हूँ, जब कोई बुलाता है फोन फान करके तब जाता हूँ, ऐसे नहीं जाता हूँ। ई तो मामला गंभीर होत चला जात बा। राम छबीले, यस है, आज के तो पंचायत करो खतम। काल समय दिन मुकर्रर कइके अपहार पंच परमेश्वर बैठिहैं, जवन फैसला वह करिहैं, उहै एकर फैसला मान्य होई। आज के मीटिंग समाप्त करो, पांड़े जिंदा हैं, ठीक ठाक हैं, काल अपहार फैसला होई। जाओ सब।